उ त जात बा डिब्बा उब्बा लेके हगई, लेकिन ई बुढ़वा का करे जात हो ऐसे ही? तई चली देखी ते। बाप रे बाप, ई बुढ़वा ओकरे पिछवा पिछवा का करे जाता? उ त गई डिब्बा लेके हगई, लेकिन बुढ़वा का करे? कहीं बुढ़वा ओकर चक्कर त नाई बा? लेकिन वैसे भी बहिन हमार ना बा वैसन, लेकिन बड़ी हुई गया बा, होइ सकत है, हो सकत है। अरे बाप रे बाप, कहूँ लौकत त नाई बा। इधर गई, किधर गई, किधर गई, किधर गई? इधर चली, पहले देखी। अरे बाप रे बाप, कतौ ना मिली, पता न कहाँ बुढ़वा ले कतौ भाग त नाई गया, बुढ़वा ले कतौ भाग त नाई गया। लेकिन बुढ़वा कैसे उ पसंद करे? अरे देखी त। ए बूढ़ा, हमरे दीदी के देखू हो का? का हम तोहरे दीदी के ठेकेदारी लेके बैठी है का? हाँ, तो हम कब कहे कि हमरे दीदी के तू ठेकेदारी हाँ, लेके तब का हमसे पूछत हऊ? मतलब पूछबो गुनाह होइ गवा बा। हाँ, जब हम आँखी के सामने ना देखत है, त का कही? अच्छा, चला ठीक बा है। वैसे कैसन तू आपन हालत बनाए हऊ आज? तोहरे लौकत ना हौ, घर दुआर साफ करत हई। तू सब तो घुमंड में, तोहार दीदी ओहर घूमे, तू ओहर घूमा। अब के घूमत है? घरे कमवा और तू करत हू का ना? के करत हउए? आँख हो तो लौक ला। हाँ, एक ठे झाड़ू लगाई दू तो बहुत कई दू। बहुत चला। झाड़ूए लगाए और कुछ ना के है। काउ करू है? बर्तन माजे, खाना बनाए, हौदी काछे, हौदी भरे, गोबर उठा के फेंके, बटोरत झारत हई। बर्तन तू माजू है? और का? और तोहार जौन हम उतना ल माज के रखे रहे हू? उतना ल जौन माज के रखे रहे, जने कदा सब खाए से। अच्छा चला ठीक बा। सही सही बताओ, हमरे दीदी के देखू है? हम ना देखे है, उही के मारन कहे ठेकेदारी थोड़े लग बैठी है। चला ठीक बा है, कौनो बात नहीं, ले बेहर चलते। सरवा जंगले में एक खे थून तो देख ले है, लेकिन ओके कटवावे के कौनो के काक शीशी दारू पियाए के तब कटवाए ले और इस मड़ई में लगाए दे। कहाँ चली गई? यह बुढ़ऊ बैठा है, चलते नहीं से पूछब दीदी कहाँ गई। ए बुढ़ऊ हो। हाँ? कहाँ त रहे? हाँ। दीदी के देखा पता नहीं का जानी कहाँ गई, कतौ मिलबो नहीं करे। तोहरे दीदी के हम कहाँ देखे हैं? हम तो यहाँ बैठा है, यही का कही जाता थून के चक्कर में है, यही देख के आए जंगले में थून। हम कहे कटवाई के अम्मा लगवाई दे ताकि गिरे ना। हम कौनी बेला के दीदी के हेरत है, पता नहीं कहाँ चली गई बा है मिल। ए, त हाँ, यही त हेरत है। यहाँ कब आइन है? पता ना। ए, या देख कब बजते के हेरत है। त हम्मे ते का करे बिदा हेरबी? हम तै के हेरत ही? और जेकर जरूरत हो तो ओकरे लगे खुद है, त हम्मे कौन जे हेरे खाओ? कैसन जेकर जरूरत हो ओकरे लगे? जो तै कह के आई ना जंगलवा में, कुल हम जानी था, देखे हैं, और जो तै कर थे कर, कर। ए बुढ़ऊ। तै के और मनई नाई पसंद आए? मतलब हमार इज्जत डुबावे आई हो तू, जंगले में काव करत हू जाके? ए बुढ़ऊ, कसम से बतावत ही, हाँ, हमार पेट पिरात रहा। उ तोहार इज्जत ना है, हमार इज्जत डुबावत है, हमार। है तो मतलब तोर इज्जत, हमारा इज्जत भा। कैसे तोहार इज्जत हमार इज्जत भा? अब जब तू दोनों जने मिल के हमार इज्जत ही लेबा, कहाँ से तोहार इज्जत हमार इज्जत भा? हम दोनों मिला मिल के? उ देखे जंगलवा में। का देखी जंगलवा में? जंगलवा में संगवे गया, संगवे आया है। संगवे गए, संगवे आए हैं? और का? हम अकेले गए रहे, ये कब हमरे संगे गए हैं? और तै कब हमरे साथे गए रही? तू कब आया हमरे पीछे? तो हम तो उ भैंसी के लगा हम खड़ी रहे, जब तू गऊ पहले आगे आगे, पीछे पीछे ये गए। तै का करे गए रही? तू का करे गा रहा? आगे तो हम गई रहे ना। मतलब जंगले ओरी गए रही का? हाँ, दोनों जने काम रहा, दोनों जने जाबे ना संग में। हाँ, तो हमार तो काम ही रहा, जंगले में गए रहे हम। हाँ, तो ना हो काम रहा। काम रहा। हाँ, तो है बस कहते हैं, दोनों, दुनो जने जब काम रहा, दुनो जने जावा तबन काम होए, अकेले गए से हाँ, तो ना जाबै ना, तो ये बारिश आवत हौ ना, खूब रह लेबू मड़ई में। और जब काम वहाँ दुनो जने के रहा, किथा भी तो हम मड़ई में, हम तो मड़ई में तो रहबे करा। एक मिनट, ई का कही ते? अब तोहरो काम रहा, कहत रहा, उहू काम रहा। ए दीदी, पागल हो गल ही का तई? हम डिब्बा उब्बा लेके गई रहे, हमार पेट पिरात रहा। हाँ, उ बहाना रहा, उ कुल हम जानी था। और हम ना, उ कह के छोड़ चुकी। मतलब हम पतोहिया आई छिनार का रे? जो छिनार हाउ ना। पागल है का या तोर बहिन पूछ। अच्छा, हम लागत भाई थून काटे गए रहे, उही बिना कहत का जंगलवा में? तू कहा था थून काटे, ओ कहा था हगई। तो दुनू जने गा रहा, अब दुनू जने वहाँ जंगल में जा का करा, का नाई, उ तू ही सब जान सकत। तो जब जनबे ना करतू तो कहत कैसे हऊ तू? हम गा रहे। संगवे जाबू, केहू भी जाए जब तोरे संगे, तो सब एक निगाह से देखे। हम तो एके देखबे ना करे। तू तो देखबा कैसे, हम खुद तोहके ना देखे, आगे आगे तो हम गए हैं। बहाना एक है, हाँ, तो बहाना है। पहले सुन, और तही सुन, हम अब पीछे जौन हम मड़ई देखत है, दबी जाता, लटकी जाता, यही के हम थून ग रहे देखे कि थून एको देखी सही हो ना, उहे कटवावे भी ना। एकर मतलब हमार पीछा तू करत है। संगमे जाए सकत है। हम का करे जात है जंगले में? तैके हम का करे देखे जाई, हम तो तैके देखबे ना करे, तब कही तै कब गई, का करे गई, तै तो हम तैके देखत है, अबहीं तै अपने दीदी के पूछत है। हाँ, तो उ बूढ़ा के लगे तो हम गई रहे दीदी के पूछे बिना, तो कहथिन का तोहरे दीदी के हम ठीका लेहे है का? तो हम जा, चला अब तो हम जा, अब तोर माइंड कायदे से कैले। अच्छा, ये बता। हमार माइंड कायदे से, तू अपन माइंड कायदे से कैले। जौन गाँव भर पूरा छेड़त छेड़त अब घरों में जौन ना तौन करत हा। ए दीदी, तै झूठा ही शंका करत है रे। झूठा ही ना, तू को अपने घरे दुआरे जाए खाओ, इहाँ ना रहे खाओ। इहाँ रहबू तो जब बुढ़वा अच्छा, ये तै बताओ, हम तोहरे साथे कुछ करे है का? जब बुढ़वा भतार पसंद आ गया, गाँव के जितना लवंडा रहे, कुल पसंद आ जाइए। ए दीदी, तुम्हारी वजह से होता कुल। जब हम गई रहे, तो हमरे पिछुआ पिछुआ जाब जरूरी रहा। तै का करे के रही जब हम थून हेरे के रहे? और हम थून काटे के रहे। तो का करे उतर, जब हमके जाए के रहे, तबे तो जाए के रहा। तो तै हमें देखे रही? नहीं। तो हम हो तै के कहाँ देखे रहे? और सुन, पहले तो ना दोनों मिला सुना करे है। सुबेरे टाइम आदमियो जाथन, मेहररुओ जाथन, तो एकर का मतलब हो का उन्हन मिले जाथन का? उ सुबेरे टाइम सब जान तक हगई जात हैं। अब का दोपहरे में नहीं जा सकते? दोपहरे में नहीं जाइए, दू जने संगे तो सोची में रहिन जात। तो उन्हन बहस करा, हम चली। हाँ, तो जाबे करबा ना, फोनवा के बताइब। और तुहू के ना, तुहू के अब यहाँ ना रहे खाओ। अब तू जा अपने घरे। ए दीदी, कसम से बतावत ही, ऐसन कौनो बात ना हो जैसन तै सोचत है। तोरे बुढ़वा के हमार कौनो चक्कर ना चला, त कसम से हमरे बात के विश्वास कैले। उ हम विश्वास कर चुके हैं, जा चुके हैं। जान चुके अब तो जाबी घरे, यहाँ ना रहबी। ए दीदी, यह कुल करे विदाई है ना। एक मिनट, तोके विश्वास नहीं बना? देख ले ई लड़किया के, यही का हम पटाए हैं, यही से हम बतियाई था और यही से मिलहू जाई था और यही से हम बियाहू करब। ये फंस गया सीएम। अरे सर, मतलब तोर राज बहे खुल गया। बाप रे बाप, हमें आज पता चला है, तै पटाव है, बियाहबो करबी, मिलहू जाती, फोनवा बतियावत। अब तो पक्का है, तै जाबी घरे। और उहो एक मिलक ना, बुढ़वा के, एके, बाई चांस में कौनो कौर बताए दे ओके, फिर कम से कम 10 मिलक ते पटाए है। अरे इतनी बड़ी तो छिनार है कि तैके ना जाते माँ बहन इतनी बड़ी छिनार। हम तुझसे बहन नींद भरे खाओ, नींद भरे से कब इतनी बड़ी हो गई, भतारो के चाय लगे पता ही नहीं चला। अब तक जो घरे, अब तक के फोन लगाए, माइक बताए पूरा बात। ए दीदी, अब चल। मत बताओ, नहीं, अब तो चल घरे, चल, चल, अब पूरा बात बताए, अब तो जावे घरे, अब यहाँ ना, चल, चल, बैठी। हे बुढ़ाओ, अपने बुढ़ऊ के समझाए लू, जौन बुढ़ाए के भाई तक छिनराईपन ना छोड़त है ना, हमरे बहनी के जंगल में लेके गए रहे। बहुत नीक करे रहे। जब गाँव गाँव घूमत जाबू, जब जंगले जंगले घूमबू त का होए? हम तो सुने रहे मेहरारू अगर आदमी जहाँ फोनो बतिया लेई है, तो एकदम ओकरे नोटो चढ़ के मरी है। और तू कहा तो सही करे रहे। बहुत सही करे। वैसे तो और सब करता बवाई। तू हमें लागत तो नहीं में तू हो। हाँ, वही में खाई। नहीं में तू हो, तबे तोके सही लागत। घरे के काम धंधा छोड़ छोड़ तू सब जंगल घूमत हो। झूठा ही शंका करत हन, सही बतावत ही, तोहार बुढ़ऊ हमरे पीछे ना गा रहे, नो कब गए, न उनके देखबा ना करे हैं। हाँ, तू का करे देखबू? वो हमें पता है ना, तोहार से दुनिया जब राज है, एक ही मतलब मिलत जुलत हो, का कभी तो बताइबू तू? तब तुम्हें पकड़े रहन का? एके लेके गए जंगले में, हमें ना पकड़े रहना। वो तो नाही करत। नाई बूढ़ा, सही में कसम से बतात ही, तोहार बुढ़ऊ कब गएन हमके खुद नाई पता, वो कब गएन। ई बहकावता। नाई बूढ़ा, सही कहा। अब तो जाबे घरे। अब एक दिखाई फोटो ना कि लवंडा से बतियाई था, मिले जाई था, तो अब चलता ही घरे जाबी अब। हाँ, तो तू जौन बुढ़ऊ के ऊपर झूठा शंका करत रहू, एकरे वजह से दिखाई दे, नाई दिखाइबो न करीत कब। ओ बुढ़ऊ जानी था, बुढ़ऊ के संग। चल, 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 तके घर तैयार करिया। तो भैया लोग, वीडियो कैसन रहा? लाइक कर दिया और कमेंट करके जरूर और चैनल सब्सक्राइब कर दिया और शेयर भी कर दिया। हाँ, और कुछ बोल दे और। अब का बोली, ऐसा सिचुएशन चला था कि सावधान इंडिया बने के पड़ा बा, ऐसे खड़ी है। सावधान ना, का कहते हैं ओके हो? पीटी करत हैं, पीटी। हाँ, सावधान मुद्रा में खड़ी हैं। हाँ, तो भैया लोग, वीडियो कैसा रहा, कमेंट करके जरूर बतावा जाए और सब्सक्राइब दबाई कर दे जाए भाई, शेयर कर दे और कमेंट करके जरूर बतावा जाए वीडियो फिर से कहा थे कैसा रहा। और बड़का घंटा टन, टन, टन बजाए दे। बजाए दे। ठीक है।